राम राम हो। तो आज आप सबका हम देखावत है डंगरी के मेला, समझत हा? मेला लगा है और धुआंधार जम के खरीदारी करत है। हियाँ देखा गदेला जौन आटे आइसक्रीम खात है। और अब आपको हम मेला के और तस्वीर दिखावे चाहत है घूम घूम के। अब मेला में गदेला जाए पिपिहरी न ले तो जान लिया कि कुछ नाहीं ले, समझत हा? जौनी में देखा वही में पिपिहरी के आवाज आवत ही है। और आप देख सकत हैं मेला हम पूरा आपका दिखाउब और आप ई मेला यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर देख सकत हैं, समझत हैं? जैसा शाम बढ़त है, ओसत मेला में दुकानदार के पास ग्राहक के काफी भीड़ है, आप देख सकत हैं। तो आइए चलते हैं और आप सबका मेला के और तस्वीर दिखावत है। और आप सब भैयन से आग्रह बा कि जे भी भैया मेला देखे आई, वीडियो को कहूँ न कहूँ शेयर जरूर करत जाया, ठीक बा? तो डंगरी का ऐतिहासिक मेला आप सबके हम दिखावत बाटे, बहुत भीड़ लगी है हो, समझत हा? अब पूं, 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 पूं गदेलवे मारे यहाँ जीव खाए ले यहाँ। जौनी में देखा वही में पूं, जना पूं, पूं के कंपटीशन चलत बा। अरे बिक्री होत है हो, बिक्री होत बा? ठीक, ठीक, धन्यवाद। तो देखा तहा मार पी, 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 पी कह के यार बतावत ही, हमारे तो कान जौना हेमू होमू हुई जात बा। लेकिन अब आप सबके मेलवा तो हम दिखउबे करब। तो अबे तो हम आप सबके मेलवा दिखाए आवा तो का जलेबी ओलेबी दिखाई ना। चाट, चाउमीन, फुल्की के दुकानन पर बहुत ज्यादा भीड़ बा। सबसे ज्यादा बिक्री चाट, चाउमीन, फुल्की, आइसक्रीम, एनहन दुकान पर खूब ज्यादा भीड़ है भैया। तो आप सबका ये हम डंगरी के मेला यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पा दिखावे वाला है। और तो डंगरी के ऐतिहासिक मेला। अब भैया हो, पहले तो मेला देखे बिना पैसा के बहुत मेहनत करे के पड़त रहा, जुगाड़ करे के पड़त रहा, तब कहूँ जाए के पैसा मिलत रहा है। और अब तो पैसा रेल है। यह देखा, ताजी ताजी जलेबी छनी बा और छनत यह है, खरीदे वाले खरीदत हैं। और हियाँ देखा, जहाँ दुकान चाट चाउमीन का है, वहीं ज्यादा भीड़ दिखाती है, समझत हैं? तो ई मेला आप सबका फिर से बतावत है कि डंगरी प्रतापगढ़ जिला मुख्यालय से रोड जौन जात है अमेठी बिना, ओह पे जौन आटे ई डंगरी पड़त है। वहीं डंगरी के ऐतिहासिक मेला आप सब भैयन का हम दिखावत ही यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पे, और फेसबुक पर आप देख सकत हैं मेला के वीडियो प्रतापगढ़ की आवाज़ के चैनल पर। लेकिन अबहिन जौन आटे ई वीडियो आप यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर देख पइहें। बहुत दूर तक मेला लगा है, तो बहुत ज़्यादा दूर आप सबका हम दिखाए न पउबे, समझत हैं? बहुत दूर तक मेला लगा है। मेले में तमाम तरह के दुकान हैं और बताए ना, जलेबी उलेबी तो खूब ज़्यादा बिकत है, खास कह के। और हियाँ नवीन भैया बैठत हैं, नवीन सिंह जी, तो उनके कार्यालय हैं। और डंगरी से सीधा आपका हम यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पे ही मेला दिखावत है। आप सब भैयन के फिर से कहत है कि वीडियो को आप ज़्यादा, तो भैया हरे, आप देख सकत हैं नवीन सिंह भैया का सामने खड़ा हैं, समाज सेवक नवीन सिंह भाई साहब, भारतीय जनता पार्टी के बहुत कद्दावर ही नेता हैं हमारे भाई नवीन सिंह जी। तस्वीरों में आप देख रहे हैं। और आइए आगे चलते हैं और भी तस्वीरें आप सभी को दिखाएंगे। तो भैया हो, टिकिया चाट चाउमीन के दुकानन पर इतना भीड़ लगी है कि अट नहीं पावत हैं बेचारेन। लेकिन यही बिना तो दुकनियो लाए हैं कि जहिया से जौन आटे जम के बिक्री करें, तो बिक्री होतो बा। तो यह इनका देखा छोटको घरे के भैया। तो हम आप सबका दिखावत रहे डंगरी के ऐतिहासिक मेला। और आप जे भैया वीडियो देख्या, उन सब भैया से निवेदन है कि यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले तो आप ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कर्या, वीडियो का शेयर कर्या। ई डंगरी के ऐतिहासिक मेला देखत हा, रंग बिरंगा गुब्बारा। पहले मेला में जाए गुब्बारा जरूर लेत रहेन, है ना? तो हियहूँ देखें जलेबी ताजी ताजी छनतिया है, छाने वाले छानत बाटेन। और हम सब आपका मेला ई डंगरी वाला लाइव फेसबुक पर आप देखेन हैं, यूट्यूब पे आप डॉक्टर दिलवाले पे ई मेला देख सकत हैं। और मेले में दूर दूर से, बहुत दूर दूर से लोग आए हुए हैं। काफ़ी भीड़ मेले में दिखाती है भैया हरे, बहुत भीड़। तो पिपिहरी गदेला खूब पिपिहरी बजावत हैं, और जे पड़ाका वाले हैं पड़ाका दगावत हैं, समझत हा? तो आप सबका हम ई यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर डंगरी के मेला दिखावत रहे। आप सब भैयन के यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले देखे सुने बिना, कमेंट, लाइक, फॉलो करे बिना बहुत बहुत धन्यवाद। और मिला जाए अब अगली वीडियो में। आप सबसे यह आग्रह बा कि वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहैं। अब मेला देखे वाले सब चले आवत हैं, समझत हैं, जैसा जैसा शाम होत बा, ओसा ओसा ज़्यादा भीड़ बढ़त जाती है। तो आप सब भैयन के यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले देखे सुने बिना बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। राम राम।